यो, कितना ताकत लाग बा, कौन कुसा है सार? ओके, यहाँ जो हम हाथ पकड़ खींचत बा हो, रुका, बताए दो हमका हम। साला कितना ताकत लागत बा यार, ये तो उठता ही नहीं हमसे, जैसे मनई खात। ये आओ तू, ये आओ तू, जब कुछ लग जाता है तो। क्या कहा कुछ हमारा कुछ ला, तू का करते हो लड़के? अबे एक हाथ मारा ना, झौड़िया गिर पड़बे, हमारा कुछ कल काट रखे हो कुछ हमारा पर। अबे ओए, तू कल काटे, हम 2 दिन पहले काट के रखे रहे। इस तो दिसंबर के महीने चलत बा, हम ठंडियो बाढ़ गई बे। हमार गोरुअन रतिया जड़ात हन, कित्तो कुछ उस मिल जाए तो काट टाटी बांध दी, ठंडियो कम होइए थोड़ा गोरुअन के लिए, हवा सीधे ले आगत घरे में। जाए हरिये देखी, का पता हरिये मिले। इहू कुछ ना नहीं। हमका लागत बा हमसे पहले कोनो कर लइगेन का। अब का करी अब? अब कहाँ हेरी हम कुछ यहीं देखे रखब ढेर के काटे बिनु। अब तो कितने सब हमका। अब जहाँ सड़ा गड़ा ये देखात न उसी कौन टाटी बहन, अब सारे कोसे साड़ी खाओ न रुके। आगे जाए देखी होए कि नहीं होए। पूरा कुछ काट लीन बाटी और पूरा ढोक घर धाय हुआ है बाटी। अब वो दुई बोझ बचा बा कुछ, उहे लइया के धइया, अब साला बहुत थकाई लग गवा काम करत करत। लावा रस आराम कर लिए, ओकरी बाद अब हमको देम लइया। लावा रस में हम लेट गया ही। तो गुस्सा मार के उ के बोझ बांध के धरे बा। देखत रही यार, वक्त देखात त नाई बे। जाए उहे लइके चला जाए आराम से, एक टाटी आराम से बनाइए। देखत रही यार, बाहर केहू आवत नाई ने। ना देखे सहाय उहे देख ले हमका। आराम से का, आराम से उठाई ली। ई के सरपतवा इतना गरू होई गे बा। देखत रही चारों ओर, ना त आई गे उ। कितना ताकत लागत बा, कौन कुसा है सार? ओके, यहाँ जो हम हाथ पकड़ खींचत बा हो, रुका, बताए दो हमका हम। साला कितना ताकत लागत बा यार, ये तो उठता ही नहीं हमसे, जैसे मनई खात। ये आओ तू, ये आओ तू, जब कुछ लग जाता है तो। क्या कहा कुछ हमारा कुछ ला, तू का करते हो लड़के? अबे एक हाथ मारा ना, झौड़िया गिर पड़बे, हमारा कुछ कल काट रखे हो कुछ हमारा पर। अबे ओए, तू कल काटे, हम 2 दिन पहले काट के रखे रहे। हम बकलेंडा ही है का यार? बकलेंडा ही है। झमनी के आँख में। नहीं, झमनी के आँख में। हमारा कुछ नाश करी बाटे।